सबके स्वागत है। तो आप सबका बताए दी कि कल सुबह 10 बजे हमार गाना, जौन कि हम खुद गाए ही, खुद लिखे ही, आप सबके बीच में कल सुबह 10 बजे सूरज प्रतापगढ़िया, जौन कि हमार दूसरका चैनल है यूट्यूब पे, वही पे आवत है और आप सब जरूर देखिहैं और जौन ओहमा गलती होए ओका क्षमा करिहैं। बाकी गाना कैसे लाग कमेंट में बताइहैं। तो कल सुबह 10 बजे सूरज प्रतापगढ़िया यूट्यूब चैनल, जौन कि हमार दूसरका चैनल रहन है, वही पे आवत है। तो आप सब लाइव में फटाफट जुड़ें और कमेंट करें, आप सब कहाँ से यहाँ, कैसे यहाँ। मुकदमा 302 गाना के नाम है। सोनू भाई, धन्यवाद भैया, आप सब जितना लोग लाइव में जुड़ा हैं, बहुत बहुत धन्यवाद। लाइव आवे के मेन मकसद यही है कि आप सबके बीच में हमार गाना आवत है मुकदमा 302, जौन कि सूरज प्रतापगढ़िया यूट्यूब चैनल, हमार दूसरका चैनल आए, ओह पर आए। तो आप सब जरूर देखिहैं और आपन आशीर्वाद जरूर दइहैं। गाना कैसे लागे कमेंट में बताइहैं गाना देखे के बाद। बाकी इंस्टाग्राम, फेसबुक और रील बनावे बिना गाना आइ चुका बाटे, आप सब जरूर बनइहैं रील। धन्यवाद भैया, अंकुर भैया धन्यवाद, श्यामलाल धन्यवाद भैया। वंदना चतुर्वेदी, महेंद्र जायसवाल, प्रदीप, धन्यवाद भैया, आप सब लाइव में जुड़न, बहुत अच्छा लाग। धन्यवाद भैया सुभाष, धन्यवाद। आप सबके बीच में गाना भी आवत है हमारे मुकदमा 302 के सूरज प्रतापगढ़िया यूट्यूब चैनल पे, तो आप सब जरूर देखिहैं और गाना कैसे रहा है कमेंट में बताइहैं। धन्यवाद भैया। लाइव आवे के मेन मकसद आप सबका बताए दी कि हमार गाना आप सबके बीच में कल सुबह 10 बजे आए, जौन कि सूरज प्रतापगढ़िया यूट्यूब चैनल पे आए, तो आप लोग जरूर देखिए। वंदना चतुर्वेदी, धन्यवाद, आप सबके आशीर्वाद है भैया, आप ही लोग आगे ले जाता हम लोग का, और आप लोग से आशा है कि आप लोग ऐसे ही प्यार और सपोर्ट बनाए रखिहैं। कल सुबह 10 बजे सूरज प्रतापगढ़िया यूट्यूब चैनल पे हमार गाना मुकदमा 302 आप लोग के बीच में आए, और आशा है कि आप लोग देखिहैं और कमेंट करिहैं गाना कैसे है। का हुआ बेटा, खाना खा लिए? हाँ, खा लिए। खा लिए। हाँ। अब्बू भाई, तो भैया आप सब लाइव में जुड़न, बहुत अच्छा लाग। लाइव में जुड़े के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। आप लोग ऐसे ही प्यार, सपोर्ट, आशीर्वाद बनाए रहें, और आशा है कि आप सबके बीच में बढ़िया से बढ़िया कॉमेडी आए, और जहाँ तक आए कि अब आप सबके बीच में बढ़िया से बढ़िया गाना भी आए, तो आप सब लोग जरूर देखिहैं। कोमल वर्मा, गुनगुन बिटिया। धन्यवाद भैया। जरूर बने भैया, जरूर बने, बिल्कुल बने। आप सब जैसे कहिए वैसे बने वीडियो। धन्यवाद भैया नदीम भाई, धन्यवाद। नींद लगी है? हाँ। सोओगे? हाँ। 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 गाना कौन आवता है गुन्नू? ओकरे पीछे कइयो धारा। 302 के चले मुकदमा। हाँ, कैसे कहा तू, ओकरे पीछे कइयो धारा, इतना बता दे तो। ओकरे पीछे कइयो धारा। धन्यवाद भैया, आप सब लाइव में जुड़न, बहुत बहुत धन्यवाद। अवनीश भाई अयोध्या से धन्यवाद, सागर भाई धन्यवाद प्रतापगढ़ से, यूपी 44 हेलो, नदीम भाई, भाई व्हाट्सएप, हाँ भाई भेज देंगे, बिल्कुल भेजेंगे। चिलबिला से सागर, हाँ भाई। भैया, आप सबका बता दी, हमार गाना जौन की रंगदारी के है, आप सबके बीच में कल सुबह 10 बजे सूरज प्रतापगढ़िया यूट्यूब चैनल पे आए, जौन की हमार दूसरा का चैनल आटे, और मुकदमा 302 टाइटल रहे, आप सब जरूर जाए के देखिए। नमस्ते पल्लवी, सचिन कुमार, राम राम। पापा। हाँ बेटा। पापा, ओकर चिपका दे, जौन बैगवा में रखे हैं। ठीक है, ठीक है। तो भैया, आप सबको बता दी, आप सब फिर से एक बार ध्यान दे लिए, कल सुबह नया गाना हमार आप सबके बीच में आए, मुकदमा 302, जौन की सूरज प्रतापगढ़िया यूट्यूब चैनल पे आए, आप सब जरूर देखिए। पापा। और गाना कैसे लाग, कमेंट करके जरूर बताइए। का है बेटा, नींद लगी है? हाँ। रुको, हम तुमको सुला देते हैं।